छठ माई के करब बरतिया भोरहरी मा 4 बजे। छठ माई के करब बरतिया भोरहरी मा 4 बजे। सैया लेके चलिहैं माई के बहंगिया भोरहरी मा 4 बजे। सैया लेके चलिहैं माई के बहंगिया भोरहरी मा 4 बजे। जय हो छठी मैया, जय हो छठी मैया, जय हो छठी मैया। हाँ बहिनी, छठ माई के छठ पूजो आवत बाए। आ जानो बहिनी, यही महीना में हइयो बाए 30 तारीखिया का। हाँ बहिनी, हाँ, आखिर 24 का दिवलिया है, दीपावलिया, तो ही दिवलिया के छठ है, रोज परत है, तो हाँ, हाँ, हाँ बहिनी, हाँ, 30 तारीख का छठ पूजो बाटे। हाँ बहिनी, हाँ, अब कहाँ कई रोज रहिन गबाए। एक ताई बहिनी कहा लावा, माटी वाटी तालाब मा से जाई निकाली लाई, आ चूल्हा उल्हा बनाई के धई दी बहिनी, हाँ। आ छठ पूजा की ताई ठकौना उकौना जवन बनत है, तो नया नया चूल्हा पे बहिनी बनत है सब। अब चूल्हवा बनाई के धरे रहा बहिनी, तो झुरान रहे, हाँ, कहाँ कई रोज रहिन गा बाटे। आ बड़ी टहली बाय बहिनी, अबहीं तो हमें गोहूँ उहूँ धोवे के बाय, हाँ। एका चूल्हा उल्हा बना ली बहिनी, तो के गोहूँ उहूँ धोई दी, झुराई जाए, पिसवाई ली बहिनी, हाँ, नाई ठकौना के थू बनाउब। बाजार अलगे जाए के बाय बहिनी, डौरा सूप सब लावे का। आ के एक चीज जुहाइन का बाय बहिनी, हाँ। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी, का करत यहाँ तू? तुहका कुछ ख्याल वाली बाय कि नाई? अरे मोरे मैया, का भा रे ललकी, का भा? का बाय? अरे बड़की जिज्जी, कुछ भवा नाई। चलबू ना बजरिया डौरा वौरा लावे? आखिर छठ पूजवा जब आए जाए तब जाबू डौरा लावे। अरे हाँ रे दखिनाही, आ छठ पूजा समना तो लवहिन का बाय, डौरवा सुपवा ई सब, ई सब पहिलवे लावे के परे, लाई के धरे के परे। मुला बजरिया थोड़ा चला जाए, कहिया आए बजरिया? अरे बड़की जिज्जी, आजे तब आए बजरिया, तब तब आए है हम दखिनाही। चला आज चली ले आवा जाए, आ नाही तो जैसे से नकचाए वैसे से महंगा हुआ तो जाए। आ जिज्जी, भिड़ियो बहुत रहत है बजरिया मा, छठ पूजा जब आवत है। आ चला अबहीं बढ़िया बाटे, अबहीं चला पहिले ले आवा जाए, सौकेरे भले रहे। अबहीं भीड़ भड़क्का ज्यादा दुकान पे हुए ना, बढ़िया दाम में मिली जाए सब बढ़िया सामान। हाँ जिज्जी, हाँ, नहीं तब क्या खाना है, बचा खुचा छाटा बीना सामान मिले, डौरा ओरा नीक नाई रहत है। अबहीं बहत, अबहीं चलबू, बढ़िया बढ़िया डिजाइन के मिली जाए सब। चले तो रहा बजरिया सामान वाली है, मुला अबहीं हम चूल्हा उल्हा बनावती है। कहला चूल्हा उल्हा बनाई दी ताकि छठ पूजा वाले झुराई जाए, ठकौआ कौआ बनावे के ताई होई जाए। अरे बड़की जिज्जी, हे देख रे दखिनाही, हे देख। बड़की जिज्जी चूल्हा उल्हा बनाए के फिट कइली ही, तैयार कइली ही। हाँ ललका जिज्जी, हाँ, बड़की जिज्जी एतरी चालाक हई, अक्का दाई अपने सबका बतौबो नाई किही। अरे तो का बताई ललकी दखिनाही, तोरे सब नाई जानते हो, छठ पूजवा के ठकौआ कौआ बनावे की ताई चूल्हा उल्हा बनावे के परत है पहिले ने सनी। का बताई हम? अरे बड़की जिज्जी, तब का दाई तो बतावे के रहा, बताए होती तो हमरे सब ना बनाई लिया जात चूल्हवा। हाँ जिज्जी, अकेले अकेले बनाई लियो, हमरे सबका बतौबे नाई किहू, या तो हमरे सब अकेले अकेले कई लिया करी। देखती है, हमें सब बाजार जात रहे, कहें चला बड़की जिज्जी बुलाई लिया जाए, उन्हें सब सामान खरीद लई हैं इकट्ठे। आ तू जिज्जी कुछ ना बताउती, अकेले अपन कुली काम कई लिया थी। हमरे सबके वैसे वैसे पड़ा रहा था। अच्छा ये ललकी दखिनाही, ये गुस्सा है ना, तलहन तय बनाए है चूल्हा, ढेर के बनाए तो देखता हूँ चार पांच चूल्हा बनाए है। ले ली तोहरा सब जनी के ठो ले ली मैं। नहीं के मारी ना सहन का गुस्सा आए जात ही दोनों जनी। ठीक बा बड़की जिज्जी, यही मा से हमरे सब ले लिया जाए। हाँ चला जिज्जी, चला, चला अब हाली बजरिया, नहीं तब दियर होई। हाँ जिज्जी, हाँ चला हाली, अब तो के हाली लौटे हुई बाय सौकेरे। अरे बड़की जिज्जी, ई कहाँ? ई तू तो कपड़ा वाली दुकान में घुसी आयु। अरे ललकी, सड़िया न लेबी? आ छठ पूजा ताई सड़िया न लेबू? अरे बड़की जिज्जी, चला पहिले डौरवा और सुपवा खरीदा जाए, हाँ। सड़िया तो चाही जब ले लिया जाए, तमाम दुकानी बाई। पहिले मेन चीजिए चला खरीदा जाए। हाँ जिज्जी, हाँ, साड़ी वाड़ी बाद में खरीदा जाए। हे जिज्जी, हे, जानत हो, हमारे दीदी जौन है लखनऊ वाली, कहती रही हियाँ बहुत बढ़िया बढ़िया साड़ी मिलत है, महंगी नाई मिलत है, बहुत सस्ती सस्ती मिलत है जिज्जी। फुरे रे ललकी? हाँ बड़की जिज्जी, फुरे। हाँ जिज्जी, हाँ, हमार दीदी बलाए हैं, कहीं चली आयो, आपन एक दिन रही हो, एक दुई दिन, और लेके चला बाजारी में, बढ़िया बढ़िया तो सबकी तरह साड़ी वाड़ी खरीद दिया भाई। नए नए डिजाइन के, नया नया फैशन के हुआँ बढ़िया बढ़िया साड़ी मिलत है। जिज्जी, हम तो प्लान बनाए है, चला जाए तीनों जनी, आ रात भर रहा जाए, आ दूसरे दिन चला आवा जाए आपन खरीद के साड़ी वाड़ी। अरे हाँ ललका जिज्जी, बहुत सही कहतिया। हाँ जिज्जी, हाँ, चला जाए लखनऊ अपने सब, हाँ, वही बहाने घूमे टहरे के मिल जाए, हाँ, नहीं कि। हाँ दखिनही, हाँ, काहे ना? अरे तब तो बड़ा बढ़िया बाटे ललकी, चला, चला बढ़िया बाटे। बाकी लखनऊ से लिया जाए साड़ी वाड़ी बढ़िया नंबर एक के। हाँ जिज्जी, हाँ, चला अब दौरा सुपवा खरीद लिया जाए। नीक तो देखात बा सुपवा, का रे ललकी दखिनही? हाँ जिज्जी, हाँ, बढ़िया देखात बा। मुला जिज्जी थोड़ी हो वहिरिया चलती हूँ, हम जगहिए नाहीं पावती है खड़ी हुई का। ए, कहाँ वहिरिया चली, हाँ? चढ़ी जाई मनन के ऊपरा का? कहूँ गल्ली वल्ली हइये नाहीं ना? हाँ, नहीं के रिस लागत है दखिनही के ऊपर। जहाँ रहा तहाँ ऐसे करत है। अच्छा, ए बड़की जिज्जी, ए, चुपाई मारे रहा, चुपाई मारे रहा, जिज्जी चिल्ला ना, बाजार या आई, घर ना हुए। अच्छा, ए जिज्जी, यहाँ बहुत भीड़ बा, चला दूसरे दुकान चला जाए। सुपवा त यहूँ बढ़िया बढ़िया बाय। कहो बहिनी लोग, नीक देखात बाय सुपवा ना? अरे बड़की जिज्जी, हाँ, सुपवा बढ़िया बा, यहूँ बढ़िया बा सुपवा। मुला हुआँ ज्यादा चमकत रहा है, एके कलरवा तिनची कम नीक लागत बा। अरे बढ़िया बा, ई ज्यादा मजबूत बा वलहन से, वलहन से ज्यादा मजबूत बा, ज्यादा बढ़िया बा, ई सिर्फ देखई में कम नीक बा बस। मुला जिज्जी, उ वाला ज्यादा देखे में नीक लागत रहा। चला लेकिन ठीक है बा बड़की जिज्जी, ठीक है बा, इहो बढ़िया बा। हे देखा डौरवा केतना बढ़िया बढ़िया बाटे, केतना बढ़िया बीना बा नया नया डिजाइन के। अरे बहिनी तोहरा सब कुछ बतावत जा, हाँ, मारी टुकुर टुकुर देखती नहीं यहाँ सब जनी हंसतिया है। नीक बाय कि नाहीं डौरवा सुपवा? आखिर बहिनी तोहरा सब जनी जात हुअबू छठ पूजा वक्त आए खरीदे तो तोहरे सब देख के लियत हुअबू। तो बतावा जा बहिनी बढ़िया बाय कि नाहीं, तो लिया जाए हमरे सब। ए ललका जिज्जी, ए, फला खरीद ली जिज्जी, फला। हाँ, हाँ, काहे नाहीं, काहे नाहीं? फला खरीद लिया, तू जरूर खरीद लिया फला। फला सबसे ज्यादा जरूरी न बाय बहिनी, हाँ। लेके चला धरा सरावा। हाँ बहिनी, जैसे एकदम पागल ही सना कही, इनके एक्का पैसा अकिली न बुद्धि नाहीं न। अबहीं 8-10 रोज छठ पूजा बाटे, अया बहिनी से फल खरीदतिया हैं। मनई पहिले सूप, डौरा, दिया बाती खरीदत है। अये पहिले से फले खरीदे लागी। ए बड़की जिज्जी, ए चुपी मारे रहा जिज्जी, चुपी मारे रहा, बस करा। ए, वैसे बतिये करत ही दखिनहा, गुस्सा लागी जात है। चला जिज्जी, चला, चला हियाँ से बनते दुकानी पे, देखत हियाँ सब कैसे लखत है, अपने सबका लखत है सब। रहा तो वहीं हंगामा कर दिया थी बड़की जिज्जी, हाँ। चल के सहूरे बा दखिनहा का। अच्छा ए बड़की जिज्जी, यही बढ़िया बढ़िया सामान बाटे, सूप डौरा सब बाटे। अब भीड़ो भड़क्का नाहीं ना जिज्जी, यही खरीद लिया अब। नाहीं तो ऐसे दुकनिया टहरत बीते। और दखिनही तो ज्यादा फालतू बोले ना, चुपाई मारे रहे। जवन खरीदे के बा हमें सब तवन खरीदत है, जवन अपनी ताई खरीदा जाए, तवन तोहरे ताई खरीदा जाए। बोली ना फालतू, हाँ, नहीं तो बड़की जिज्जी भड़क जाइए, तब फिर यूं शुरू कर देइहैं हंगामा। अरे ज्यादा देखा ना, ले लिया जा, बहुत बढ़िया बढ़िया डौरा बाटे, सूप सब एकदम नया माल हुए, नया। सबसे सस्ता दाम यही लाग बाय। अब बाजारी में जाबू त हुआँ ऐसे महंग पउबू 10-20 रुपया एक ठौर के पाछे। अच्छा, अच्छा, मने तू 10-20 रुपया सस्ता दियत है। हाँ, तो और का? सुबेरे से कम से कम पचासन डौरा सूप बिकान बा हमरे दुकानी पर से। सबसे सस्ता और सबसे बढ़िया यही पावत जाबा सामान। लिए के होए तो लिए जा, अब भीड़ ना लगावा दुकानी फालतू। अरे लिए के बाय तबे तो आवा गा बाय, ये का हुआ नुमाइश देखे आ रही हमरे सब? टाइम फालतू बाटे, जौन मेर कहत है, हैं नहीं के। अच्छा बता जा, बता जा, बता जा, कै सूप और कै डौरा चाहिए तोहरे सबका? हे भैया हे, पाँच पाँच ठो डौरा दे दिया तीन जगह ही, और पाँच पाँच ठो सूप, और बढ़िया से पैक कर दिया, ताकि ले जाए में आसानी रहे। अच्छा, अच्छा, और बतावा, दियवा नाहीं चाही? काहे ना, दियवा नाहीं चाही, काहे का? दियवा ना लागे पूजवा में, दियवा दे दिया 20-25 ठो। अच्छा, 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 पैक करथी, पैक करथी। छठ माई के करब बरतिया भोरहरी में 4 बजे। छठ माई के करब